हे दुलहिन, चलो गोहूँ काटै, सबकै गोहूँ कटि गए, हमरै परा बाय गोहूँ। मम्मी जी, हम नाई जाब गोहूँ वोहूँ काटै, हम कबो काटे वाटे नाई है। हे भौजी हे, चलियो, हम तुहा गोहुआ काटे के सिखाई देबै। नाई, हम गोहूँ वोहूँ काटे नाई जाब, ना तो करिया होइ जाब। हमरे घरे मेहरारू नाई जात रही कटुआवे, मर्द लोग कटुआवे धरुआवे वहीं आपन। अच्छा, जब मेहररुआ ई सब नाई करतीन, तो तोहरे बाप जब हमरे घर आए रहिन तोहर बियहवा देखै, तो सबसे पहिले झिनकुआ के दादा से यह बात पूछे रहिन कि बाऊ, कई बीघा खेतवा बा तोहरे? बताई दिया थई, इज्जत संभारी के चलो गोहूँ कटाई लियो। बिगहवा जब बाय तो चलो कटाओ, ना हुअत तो नाई कटावे के परत। हम ई सब नाई करवाए पइबे, गोहूँ वोहूँ नाई काट पइबे, मेकअप वेकअप कइके बैठी रहन, अब चली ही धूप में गोहूँ काट के करिया हुए का हम्मे। अब्बे हम अपने मम्मी के लगे फोन लगाई थे कि मम्मी आओ, हम्मे लिया ले चलो, इनके लोग गोहूँ कटवावत है ना हमसे। हाँ सही में बड़की अम्मा, भौजी करिया हो गई है, गोहुआ ना कटवाओ भौजी से। हे दुलहिन, सुन लियो, चाहे तू अपने अम्मा के लगे फोन करो, चाहे अपने दादा के लगे फोन करो, अब बिना गोहुआ काटे खेतवा में से घरा नाई चले के बाय। हेलो, हाँ मम्मी, काव करत हो? यह देख लियो, हमरे घर वाले हमसे गोहूँ कटवावत हैं। अरे ये बिटिया, तोहरे घर वाले जवन कहे तवन करो, अगर गोहूँ काटे के कहत हैं तो काटो। सुबहिये से हमहू गोहुँवे काटत है, तोहरे दादा लगाए देन, और गा हैं चाय पानी आने, और 12 बज गया, अबहीं तक केउ नजर नाई आइन चाय पानी लइके। काटो ना बहिनी, सबर कइके अपने घरे परी रहो। ना नैहरे में सुख और ना ससुरे में सुख, हमार तो नसीबिये खराब है।